अरे फेंक नंगा फेंक, फेंक बीरपाल को कीच में फेंक। अरे छोड़ दे भैया नंगा, छोड़ दे यार। अरे काहे को आपसों में ऐसा कर रहा है? अरे मोको नीचे उतार दे, नीचे। मेरी पैर सूंघती, पांडे गिरई से यार दोबारा नहीं मिले। अरे क्यों रे गधड़िया मेरे सास की, अरे मैं तोको सगरे गांव में ढूंढता फिर रहा हूँ और तू यहाँ पे लेटा पड़ा होए। अरे क्यों रे नंगा मेरे सास की, आज तोको का काम पड़ गया मोसे? अरे काम तो ये पड़ गए हैं भैया, अरे होली आने वाले हैं होली। अरे या बार होली में कुछ आतंक करेगा कि ऐसे ही सूखे सूखे होली निकालेगा या बार? अरे यार नंगा, तेने कैसी बात कर दी यार, अरे होली सूखे सूखे कैसे जाने देंगे हम? अरे तो भैया कछु प्लान उलान बना रहे हो कि बस ऐसे ही? अरे कौन सी प्लान वलान की बात कर रहा है तू? अरे साफ साफ क्यों नहीं बताता है तू हमें? अरे भैया, मेरो कहने का यह मतलब है कि गांव में होली खेलवे में मजे ना देते हैं। अरे गांव में होली खेलवे का मतलब है कि सूखो सूखो होली बीत जातो है। अरे या बार अपने ससुराल में होली खेलवे ना चलेगा का तू? या बार मोको अपने साली के संग होली ना खिलवाएगा तू? अरे भाई लाला, तभी तो मैं सोचा यार, आखिर नंगा हमारे घर इतनो सुबह सुबह कैसे आ गया? अब समझ में आया मोको। अरे चिंता मत कर यार नंगा, अगर मोको टाइम मिला तो जरूर चलेंगे ससुराल होली खेलवे। अरे भैया गधड़िया, तू मोको क्लियर बता, क्लियर बता। अरे क्योंकि मेरे पास एको शर्ट ना है, मैं जा रहा हूँ मार्केट ताकि एक वीआईपी कट वट करवा के अपने लिए शर्ट खरीद के लेके आऊँ। मोको तू क्लियर बता, क्लियर। अरे देख भैया नंगा, मैं तोको क्लियर ना बता सकता हूँ। अरे क्योंकि मेरे पास एको रुपया थोड़ी ना है। अरे पैसे वैसे होली तक आ जाएंगे तो मैं चलूंगो, अगर पैसे ना मिलेंगे तो फिर कहाँ से चलूंगो यार मैं? अरे भैया गधड़िया, मेरो कहने का यह मतलब है, देखो भैया, गांव देश का बात अलग होतो है। गांव देश में हम नंगे भी घूमेंगे तब भी लोग कुछ ना कहेंगे, कहेंगे अरे यार गांव का ही तो है। अब भाई देखो, तेरे ससुराल जा रहे हैं तो भैया थोड़ा एक आध वीआईपी शर्ट तो पहन के जाना तो बनतो है ना। अरे यार नंगा, तू शर्ट वर्ट पे पैसे काहे को खर्च करेगा बे? अरे मेरे पास एक शर्ट रखा है घर पे, चल तू वही पहन लियो, वही पहन लियो तू। और जिन पैसे का तू शर्ट खरीदेगा, वह पैसा बचा के रख लियो, होली में रंग और पिचकारी खरीदने के काम देंगे। अरे यार गधड़िया, वो बात तो ठीक है, लेकिन तू मोको क्लियर क्लियर बता दे, तू चलेगा कि ना चलेगा? मोको काहे को धोखे में रख रहा है तू? एक काम कर, कल खेलेंगे यहाँ पहले खज्जीपुर में होली और परसों चलेंगे ससुराल। अरे यार, मोको पक्की तो बता दे भाई, चलेगा कि नहीं? अरे तो मेरे सास की, हनुमान जी की तरह अपना सीना फाड़ के दिखा दूं का तोको? अरे कब से तो कह रहा हूँ कि चलूंगा। अरे तोको पतो है, गधड़िया ने जहाँ अपनी जुबान रख दी, अरे वो पत्थर का लकीर है, पत्थर का। अरे तो चलो ठीक है भैया गधड़िया, परसों चलेंगे। अरे देख नंगा, पहले तू मेरी बात सुन ले, वरना बाद में किर्र किर्र करेगा तू। का बात है, बता। अरे देख भैया नंगा, मोटरसाइकिल में 500 रुपये का तेल और 1 किलोमीटर तोको लेके चलने पड़ेंगे। देखो भैया, मेरो जो हिसाब रहतो है हमेशा क्लियर रहतो है, या के लिए मैं तोको पहले ही बता दे रहा हूँ, नहीं तो तू कहेगा कि मोसे यह बात तू कही ही ना। अरे तो देख भैया गधड़िया, तू भी सुन ले, वरना बाद में तू भी किर्र किर्र करेगा। अरे देख भैया गधड़िया, मैं मानता हूँ, मैं तेरे मोटरसाइकिल में 500 रुपये का तेल और अपने तरफ से मीठा भी लेके चलूंगा 1 किलो, लेकिन जितने भी विदाई मिलेंगे तोको अपने भी विदाई मोको देने पड़ेंगे। बोल। अरे नंगा, तू भी क्या याद करेगा यार, अरे ले लेना जा। अरे चल ठीक है गधड़िया, कल पहले अपने गांव में होली खेलेंगे, फिर परसों चलेंगे तेरे ससुराल। अरे हाँ हाँ ठीक है। मेरे सास की, विदाई की बात कर रहे हैं, इनको पतो ना है कि मेरे ससुराल वाले इतनो कंजूस हैं, इतनो कंजूस हैं, एक फूटी कौड़ी ना देंगे विदाई में। अरे क्यों रे मेरे सास की, का मैं होली खेल रहा हूँ का? अरे बिन बाते कीचड़ काहे को मार रहे हो मेरे ऊपर? अरे जब कोई आदमी होली ना खेल रहा हो तो काहे को आके ऊपर जबरदस्ती कीच मार रहे हो? अरे तुम सबको खेलने हैं तो आपस में खेलो तुम सब। अरे यार पीरा, होली तो वा के संग खेलने में मजे आतो है जो होली खेलता ना हो। अरे तोको कीच मारने हैं तो पेट में मारना, अरे सर में काहे को मार रहा है तू? बार बार मोको सर ही धोने पड़ेंगे। अरे यार पीरा, तू मेरो संग ना दे रहा हो यार, वरना ये दोनों यहाँ से भागी जाएंगे। अरे अकेले मैं कितना मारूँ कीच या दोनों के ऊपर? अरे मेरे सास की, तू पीरा की बात कर रहा है? अरे तू पूरे गांव वाले को बुला ला, पूरे गांव वाले को। अरे पूरा मोहल्ला आ जाएगा तब भी मेरो और नंगा जैसे हुड़दंगई कभी ना कर पाएंगे। अरे देख ले नंगा, देख ले गधड़िया तोको का बोल रहा होय। अगर मैं या बात बोला होता तो कहता कि कलुआ ऐसा ऐसा बोल रहा होय। अरे देख गधड़िया तोको हुड़दंगा बोल रहा, हुड़दंगा। अरे करुआ, आज होली है, होली। अरे आज हम सबका बर्दाश्त कर लेंगे, सबका। अरे तोको जो कहना है तू भी कह दियो। अरे तेरा भी बर्दाश्त कर लेंगे हम। निकाल ले अपनी मन की भड़ास, बता का कह रहा होय। तुम दोनों मेरे सास की धिंगरा धिंगरा और हम दोनों छोटे छोटे। अरे तोको भिड़ने हो तो जाके किसी धिंगरा धिंगरा से भिड़ो। अरे हम जैसे बच्चों से काहे को भिड़ रहे हो तुम लोग? अरे हाँ रे गधड़िया, कलुआ बिल्कुल ठीक बोल रहा है। अरे तोको भिड़ने है तो जाके बीरपाल से भिड़ो। अरे वो भी तो एक नंबर का हुड़दंगा ही है। अरे तुम जैसे लोग तो भोले भाले लड़कों से ही भिड़तो हैं। अरे भिड़नो है तो जाके बीरपाल से भिड़ो। अरे मेरे सास की, ऐसो नाम ले रहा हो बीरपाल, ऐसो लगतो वो गांव का प्रधान है। अरे मेरे सास की, वा से बड़े हुड़दंगई हैं हम सब। अगर तोको विश्वास ना हो, अरे तुम दोनों कैसो भी करके बीरपाल को नाले के पास लेके पहुंचो, तब बताते हैं हम गधड़िया वा को। अब तूने कह दिया तो हम तोको दिखाई देंगे। अरे गांव में हम गधड़िया सबसे बड़ा धिंगरा है, हम तोको दिखाई देंगे। अरे हम दोनों मिलके बीरपाल को आज नाले में डालेंगे, देख लियो तुम। अरे पीरा, अरे गधड़िया और नंगा जब बीरपाल को नाले में डालेंगे, हम दोनों भी इन दोनों को धक्का दे देंगे, ये भी नाले में जाके गिरेंगे। अरे हाँ हाँ, हम दोनों इनको भी धक्का दे देंगे। हमारे तो सारे के सारे शर्ट खराब कर दिए। अरे फेंक नंगा फेंक, फेंक बीरपाल को कीच में फेंक। अरे छोड़ दे भैया नंगा, छोड़ दे यार। अरे काहे को आपसों में ऐसा कर रहा है? अरे मोको नीचे उतार दे नीचे। अरे यार बीरपाल, अगर ब्रह्मा भी आ गया ना, अगर मोको कहेगा तोको नीचे उतारने के लिए, फिर भी मैं ना उतारूंगो। अरे आज तो होरी है, अरे आज तोको कीच का होरी खिला के ही छोड़ूंगो। अरे यार नंगा, मेरो संग ऐसा काहे को कर रहा है यार? अभी अभी मैं नहा के आ रहा हूँ। अरे काहे को ऐसा कर रहा है तू? अरे भैया बीरपाल, हम तो तोको छोड़ देंगे। अरे लेकिन या के बदले में तू कुछ मोको देगो कि ना देगो? अरे क्यों भाई नंगा? अरे हाँ हाँ, सही कह रहा होय, बता का देगा बदले में? अरे यार मेरे, तुम ही बता दियो यार। अरे का चाहिए तुम्हें? अरे बीरपाल, हमें कुछ ज्यादा ना चाहिए, 2001 नोट दे दे बस तू। अरे हाँ हाँ भैया, दे रहा हूँ यार, दे रहा हूँ, पहले मुझे नीचे तो उतारो, दे रहा हूँ। अरे देख भैया गधड़िया, अरे मैं तोको 2000 रुपया दे दे रहा हूँ, लेकिन तू पहले अपनी ढोकरी और ढोकरिया का कसम खा, पहले तू खा कि किसी से यह बात कहेगा ना कि बीरपाल मोको डर के 2000 रुपया दे दिया। पहले तू खा अपनी ढोकरी ढोकरिया का कसम, खा तू पहले। अरे हाँ हाँ भैया, अरे किसी से ना कहूंगो यार। अरे पहले 2000 रुपया दो तो सही। ले पकड़ तू, किसी से बताइयो मत तू। अरे बता नंगा, अब का करनो है? अरे बता भैया गधड़िया, तू बता, अब का करनो है, तू बता। अरे मैंने जो तोसे बात कही थी, अरे भूल गया का तू? अरे मैंने जो कहा था बस वही करनो है तोको, और का? तो ये ले फिर। अरे अरे अरे, ई का कर रहा हो? ई का कर रहा हो नंगा? ई का कर रहा हो? अरे अरे ओ भैया नंगा, ओ भैया नंगा, देख यार, तू ई सही नहीं कर रहा है यार। अरे मोसे पैसा ले लिए तो काहे को फेंक रहा है यार मोको? अरे देख भैया नंगा, देख यार, तू ई सही नहीं कर रहा होय। अरे यार गधड़िया, बीरपाल तो नीचे उतारने की बात कर रहा होय। अरे तो फिर करनो का है यार? अरे फेंक के उतार दे नीचे। अरे नंगा ओ गधड़िया, सारे तुमने ई सही नहीं किया हमारे साथ। मैं बदला लूंगो, मैं बदला जरूर लूंगो। यह बात तो भैया मैं जिंदगी भर, जिंदगी भर याद रखूंगो, जिंदगी भर। अरे अरे पीरा, ई का किया रे, ई का किया रे मेरे साथ? ई तूने सही ना किया। पीरा और करुआ, तुम दोनों यह काम सही नहीं किए। बताओ, हमारे टीम में रहते हुए तूने हमारे साथ ही धोखा कर दिया। तुम दोनों ने यह सही नहीं किया। अरे भैया देखो, जैसी करनी वैसी भरनी। तुम दोनों ने बीरपाल को धोखा दिया और मैंने तुमको दे दिया। अरे क्या गलत किया हमने? अच्छा ये बात है। अरे ये सारे ऐसे ना मानेंगे। अरे पकड़ियो गधड़िया इन्हें। ले सारे, तू ले अब, ले तू अब। अरे अरे भैया गधड़िया, अरे भैया गधड़िया, छोड़ दे यार। अरे होली के दिन काहे को पिटाई कर रहा हो यार? अरे अरे छोड़ दे भैया, बहुत बड़ी गलती हो गई भैया। अरे छोड़ दे, छोड़ दे भैया, तेरे पाँव पड़ता हूँ भैया, छोड़ दे भैया।